अरे का अम्मा? का दुलहिन? देखत हौ हमार बूढ़ा कैसे बोलत रही, जात हौ घरे का? हाँ, जात है घरे, अम्मा बेटवा पतोह लखत है। हाँ, काउ कहत रही बुढ़िया? तो आज बड़ी शिकायत करत रही है। काउ? अरे, कहा देन 1 लीटर दूध पियाई दिहिन है, काहे कुल तोही पिए हऊ है। ओका जनतू ना है हमरे बुढ़िया का अम्मा, पी ले घरे में ढसक ले जाए खेते में। अरे भैया, कुछ खाए ही ना है, कुछ पिए ही ना है, दुलहिन हमरे चक्कर आवत। दूध ले जाए धई के, खौलाए के, घटकाई धई दही, पी के एक पौवा दूध दे मेरे बेटवा के। ऐसन त बाई। ऐसे ना देखा, बहुत संभाल के रहो। काहे तीन ठे बड़ी नीक नीक रही हैं। हाँ। तोहू से नीक नीक रही हैं, खूब लगन। तो का भा अम्मा? उन्हाने के कुल भगाई दिहिन, मार के उन्हाने के। ये घरे से तीन मेहरारू भाग है? और का, बहुत संभाल के रहू ये घरे में तो। कहो अम्मा, हमार बियाहवा भरात इहो ना केहू जानते कि तीन मेहरारू आ रही। अरे तो ना ढेर दिन कहाँ रह पाइन बेचारी ना नहीं है। थोड़ा दिन तो रहने के एकर मतलब चौथी आई है? और हाँ, तो बहुत संभाल के रहू है। तो हम एनहू छोड़वा देब अम्मा, हमहू जिद्दी है। एनकर ना हम नीचे झुका देब, कहे का रही, एनके हम बरई देब। का तोहार भैया कुछ हन का? हमार भैया बहुत बड़ा गुंडा है, रेल रही एक दिन हम ना चली जाई। अरे तो उ बड़े घरे खाई है। तो हम छोटवारे घरे दिखा देब ओकर भाई है ना, जान तो ओकर भाई है, एक एक महीना में 4-4 करोड़ रुपये कमाते हैं। आई अम्मा, रुपये भाई हर जगह काम ना देते। हाँ, तो बहुत एनहई हम अकेले काफी है सुधारे। हाँ, जा। ये हमरा संगे जैसे जैसे सुधार लेब अम्मा, तू याद करबू, हम पड़ोसे खाऊ ना याद करबू कि हमार पड़ोसिया सुधारे बा। हाँ, जा, जा अम्मा, जा। जा, इनके हम मन के करब। बतावा, जवन हो बैठी हैं, दूध पी पी बतावत हैं, तू पी ले के रही। आड़े आड़े खबर ले, बूढ़ा पतोह है, लाज लिहाज करत रहे, लेकिन तोहे अब झोटा धइक लतियाई तहार। देखी के का करत हमार। कहाँ यार ये जात है? जाते ही खेते में धनिया लहसुन आने। धनिया लहसुन आने जात हो, रहन पड़ोसी आए रहन तो बेइज्जती हमार करवाए देहु। अब चाय बनवे के का तो बिलार पी लेगी, अपने पी लेगी हो का तो जब एक दाई कह दी दूध बिलार पी ले गए तो पी ले गई। बहस जिन करा करा हमसे, बहस हमसे ज्यादा तेज आवाज में जिन बात करा करा, हम बहुत कम ना करा जाता, हमहू ना कम है। तोरे से तीन तीन जनी आइन है, छोड़वाए दे चली गई, तो चौथा है। सुने है, जानत ना रहे लेकिन सुन लिए। ज्यादा दिन के मेहमान तू ना आयो, अगर सही से रहबू तो ठीक बा। तो हमरे आगे ना जितना तहार रोब चढ़ा होए ना, एक दिन लाते से घस के ना निकाल दे। तोरे से पतो बहुत आए, बहुत गए ना। तोहरे जैसे सास ना एक दिन तीली बारम ना, कहाँ लग गऊ ना, तो पता लागे, पता लागे कि तीली बारे के न बारे। हमार जौन आज बेइज्जती कराऊ है ना। कैसन सास तोहरे शर्म ना ये, तीन तीन बेटवा, अपने ही बेटवा तीन तीन। हाँ, तो जब ना सही तो ऐसे बिटिया पैदा केहू ना, बिटिया कदर जनबू का? हाँ, तो बेटवा बा तबे शान से, तबे तो आवत हन पतो। शान से हौ, पतो से बिटियो पैदा किया तो तब पता चलत बिटिया के इज्जत कदर का होत है। जब तोहरा जा दूसरे घर ऐसे घसत ना, तब पिरात के हमार बिटिया बा कैसे दुखे में बा। तोहरी नाय पतो तो हम तीन ठियाइन ऐसन देखे ना, जैसे तू लड़ाकू तोहरी नाय सास देखबै नाय करे, जवन हवा हम उठाए लड़ाई। हमसे लड़ू जिन, ओमन पतोह नाई है। तो हमहू सीधी रहबू, सीधा ही रहब। बेटवा हमरे बस में बा, हमारी जान लू, जैसे कहा वैसे कर, अगर रहाई को तो हमरे हिसाब तोहर बेटवा एक तरफ हो जाबू, दाल गलाई गले वाली हमरे हिसाब से चलू तो बता दे, अगर रहाई बात तो। तोहर, तू हमरे इशारे चलबू ठीक बा, लेकिन हम तोहरे इशारे पे ना चलब। देखा के चलत केकरे इशारे से, तेकरे वाली तू रहवैया ना आई। ई तरेर देबै भाई। यही रहवैया ना आई हो तब। त हम नाई रहवैया है ना, त तू बेटवा के निगाह में कई दिन माई के दर्जा निभावे वाली हो ना, उहो सब जान चुका। हाँ, वही कहती तब रहवैया। झटके दई निकलवाई देब घर में से। वही मरई जाबू रहबू, ये तो कम ठिकान न लागे। हमें लागत कि नाई पहले हम न रहब का करबे? न रहबे। मतलब एकदम उतारू हो गई लड़ाई। तबे बारह लटकाए है का कुल पतोहियन के? पतोह हमरे आगे का हो रहा है? हम पतोह हमरे अटते ही ना, दू दू ठे गटई में लटकाए ले, नथिया लटकाए ले। चार चार ठी जुल्फी वाली बूढ़ा है, ऐसन तो अब जाने तोरे बारे में त कैसन है, जैसन हमें रहत बने वैसे ही रहत, त का करबे हमार? सास है, सास नहीं रहे। तू पतोह हो, तो पतोह नहीं रहा, नहीं तो फिर तोरो नंबर निकाले हैं, बनी तोरो नंबर गायब। सास है माई। तोहन कहाँ लगे है? इनका संभाल में झोंट धर लतिया तोहरे माई के। देख ले, माई बोलत है। जबरदस्ती बोलत है। ये माई कहा करत चला ना, तबे तीन मिली भाग गई लात मार के ना, हम भागे वाली ना आई, भगवाऊ वाली। हाँ, तो कैसे जाई हो, हट जाता। ना जा। का है? का देख, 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 कैसे बोलत है, इन्हें पतो है? हमार चले ना, हिप्पिया ना खींच के लग जाए। पतो है? अरे, का झगड़ा? ऐसे ही बात छुन रे, सासु है। अरे, देखा बे, चार दिन आए ना, तो कुल काई भाई ना। तोहर माई ही जाओ ही पूजा करा, हमार माई नहीं आई है, हम लतियाई भी धाई के। अरे, हे, तो हम तोहर लतिया शुरू कर दे। अरे, हाँ, लतिया हो, सही लतियावा। हमार हिप्पी देखा, आधा मूड़ खोल के घूमत है, ने पतो। का करबे रे, खोलत है? चल बे, चल। तै बुढ़ाई दे हिप्पी निकलबे, हम मूड़ खोल नहीं घूम सके। आज तक हमार केहू देखे से नाई। नहीं है, यहीं तक लटका बा। अच्छा, तो चल। ना जा, ना जा, इनका लग जाए, तोहर माई है। ऐसा ना बहनी ना, अब कुल आपन बदल दे, कुल व्यवस्था ही है। अब जैसे हम नए पुराने धीरे में आ गया। सही कहा तो, मैं बड़ी लड़ाकू, मैं लड़ाकू देखा बा, ऐसा ना बहनी, बेटउआ तोहार ओकरे साथ दे देना तो तोहा के निकाल देई। उन्हन तीनों तो बड़ी सीधी रहिन रे, कहे तबे निकलवाई दहु ना। ई तो लागत है कि हमरे हाँ, पत्ता खत्म कर दे। तो भैया ओसे बोला वाला जिनका जैसे रहा वैसे रहा देवा करा। नहीं बेटउए जब साथ तोहार न देने तब तू कुछ बेटउओ लागत होई कोरिस बाटे। मानत जानत ज्यादा ही बाटे। ए, देखा ना आए हऊ है, तोहार दो बात सुना के चला गया। और कल लिया के चला गया। नहीं, सही कहा तो नहीं, कुछ अब ना हमहिन के कुछ पुराने में आ गया, हाँ, अब कुछ पुराने में आ गया, किसी ई हटे वाली नहीं बाटे। नहीं, वो हटे ना, काहे बड़वारे। तो देखा भैया, ए रहिन सास, हम रहे पतोह। त सास पतोह में गाँव में अक्सर इहे चीज होत बा। त अगर पतोह दब गइन त सास दबाए रही, मतलब सास का जेठानो भाई सब दबाई के रखी। त यह नाते सास चाहे त भैया आपन इज्जत से बिटिया समझ के पतोहू के रखें, जैसे अपना खाएं वैसे पतोहू खियावें, बिटिया पतोहू में कोनो फर्क न रखें। त हर घर में एकता बनी रहे और परिवार भी सहमत रही, सब परिवार में एकता रहे। त इहे समझ के चलत जात जा। पतोहू आजकल केहू से कम नाहीं है, चाहे सास हो चाहे जेठान हो। अबे तू माई बन सतावत रहो, सही सही मत किहो ऐसे। सासू के भले सतावे पतोह है। नाही ना सतही, काहे सतही? जब सास बिटिया मनबे करही त काहे सतही? नहीं, सही बात कहत हैं पूजे। अच्छा, तो बोल जोर से। चला, जैसन होए वीडियो हमार देखत जा, अच्छा लगे और कहाँ कहीं भी खराबी लगे तो ओका कमेंट में बतावत जा जरूर हमें।